ले आओ, यहीं भौरिया तो लगाओ। अच्छा भैया, अच्छा, जाए। कहाँ चला गए हो? कहाँ कंडिया ले आओ उनसे छता पर से। अरे भैया, हम यह बाटी, कंडिया यह बाया। अरे, हुआ है कैसे पहुँच गयो तू यहाँ है? अरे, बहुत हमरे खांसी आवत है। ठिकान नहीं का? नहीं भैया, खसिया बहुत आवत है, बहुत टानिक पियन, सीरप पियन, छटपटा छटपटा रह जाए, तो रतिया रतिया में बहुत परेशान हो जाए। ला आओ, ला आओ कंडिया, तुम्हारे इतने फिर फिर हमें देखाव लागे। देखाए दो, कतौ रच के देख लो। लाओ कंडिया लाओ, दिनवा पर की आयो लेकिन लाओ। अच्छा, दिनवा पर की आयो। कहाँ गए हो? अरे भैया, कहाँ बाटी? अरे तू यहाँ कब आई हो यार? अरे वो है परेशानियाँ, जब दिक्कतिया वाला रहा, तकलीफ में हम फंस जाते थे। खांसी तो हाल है, चले कोई दिखाओ, कोनो बड़े अस्पताल में। हाँ, कहूँ जौन खुलत हुआ नया वही दिखा। जाओ लेके आओ कंडिया और ये ना ही काम चली, जाओ। कहाँ गए हो? या बाटी भैया, या। अरे वहाँ तू का कर? अरे वह परेशानियाँ जौन दिक्कतिया वाला। अरे तो भैया जिनवा पर की जाओ महाराज, वही रुका रहा, रुका रहा, तू यहाँ पता नहीं कैसे पहुँच गयो, तो खांसी हो कि का हो, देख ले, खांसी। उतार ली तुम्हें पहले तो। अइया हाँ भैया, ऊपर चला। अरे यार, अरे यार, बताए, बताए, जब हम चकवाए दे, यार, देखो। का करी, बहुत मतलब बा। का बताई यार, हमारे खांसी होगी का? ये तो भौरी उरी चोखा ना लाग पाई, पहले चलो तुम्हारा इलाज कराए। हाँ, दिखाओ, हाँ, नहीं तो कंडी लाओ, लो, तुम्हें संझा हुई तो बनाए। पकड़ो, चलो, कौन दिखाओ? रुको, रुको।